चलित है, आज बुढ़ऊ बताइत है हम। ई मने पूरा जिम्मेदारी हमरे मुड़वा पर है। बताओ हाल, मने दुइ हिस्सा लागी बस तो बटिहैं, तब दुइ हिस्सा लगवइहैं। और हमार, हम ही का अकेले खेत में चलाया है, बैल गोरू निहायत हम ही चली, काम करी। चलित है, आज उन्हों को हम बताइत है। का उनका मोबाइल लइ देहन ही, मोबाइल में देखें और मोटरसाइकिल चलावें। उन्हों को लइ देहन ही मोटरसाइकिल और हम्मे खाली खेत में है जाई, मरई हम खेत देखी। अरे बुढ़ऊ, बुढ़ऊ से हम करे गेन बात और हम्मे देहिन लात। का बताई हम, मारिस बहुत हम्मे बुढ़वा। हम्मे मारिन ही है, अब रखावे बिया आवे। आगे रखावे हम, अरे घंटा से यहाँ रखावे बिया हम। हम मांगे जौन हम्मे कुछ नाहीं देहिन ही, अब कहते जाओ खेते में बिया रखाओ, और बात करे गए तो हुआँ लात देहिन ही हम्मे मारे में। अब जइहें रखावे, अब हम ना जाब रखावे खावे बिया, चरी जाए अब्बे तो हम्मे कोई परवाह नाहीं है। हम तू डारी ठड़वा अड़वा जाए का घुसरी जाए ही मई है। हाँ, बहुत परेशान होइ गेन हम। ए जिंदगी से हम झंड हन, परेशान हन एकदम। अरे ससुर खेतवा में देखात है, कहाँ गवा? बताओ साला, इतना हरामी है गवा, बप्पा से झगड़ा कइलिस। अब इतना बदतमीजी इनका ससुर का करे के चाहिए? अरे हम नाई रहना इनका, उ लातन मुक्का कूटित किए समझ जाते ससुर आज ये। बप्पा के बुढ़ौती में परेशान करत है उनका। सार काम एक ना करी और लड़कन साथे घूमी, और ओकरे बाद बताई, "हम्मे ई लइ देउ, हम्मे ऊ लइ देउ, मोटरसाइकिल लइ देउ।" काम ना करिहो तो कुछ ना पइहो तू। तू जाओ, चलित हम मिलित तुहसे। चला, एम्हा पानी नहीं चलाइसी। जब पानी नहीं चला, ओ चंगुआ, चंगुआ रे। का हुए? कुछ काम धाम करबो, आयो रहा तो बैठा रहो, कम से कम हैंडल मार देतो, पानी चल जात। तब चलाते हो ना, आया हो तब। चलाओ। तू घड़ा उनसे कहे गयो लफड़ा कइ लिहो? लफड़ा? मने दिन भर मरे काम करे, ओकरे बाद में यह गयन तो मारिन हम्मे। काहे मारिन? बहुत नीक कमाई करता तो कूटा ना जाबो। अरे कम से कम लुफई गौंडई सब छोड़ देउ, काम करो सही से, लाई के मान जौन है पानी चलाई देउ। गन्ना चरि गा वहका नाई देखो, तोहरे बल पे छोड़ दिन, तोहे कौन जरूरत है कि जाओ घूमो? हम तो ना चलाइब, हमहू मोटरसाइकिल लइके दे, हमहू मोबाइल लइके दे, तो हम सब काम करबै, नहीं तो हम कुछ ना करबै। तू मोटरसाइकिल लेबो तब काम करबो, तू मोटरसाइकिल से काम करे के है? हाँ, हम वही से काम करे के है। अब मोबाइलिया? तू तो आया तनी भर खेत तक तो मोटरसाइकिल हीरो होंडा से लद के आया, हम कैसे आए थे? पैदल आए थे। हमहू के चाही, हमहू अइबै खेत में तो मोटरसाइकिल से अइबै। अरे साफ कइ दिहिन, का कुल बर्बाद कइ दिहिन, गाँव का आदमी का चढ़ाई दिहिन हम। मैटर कुछ उलझ गया लागत है। तो सुन बताई। हाँ। एक काम कर, एका मिली लेकिन बप्पा से ना उलझा करो यार, उनके वैसे तबीयत खराब रहत है, तू जान नहीं पावत हो। उनका तबीयत खराब रहत है, वैसे मारे नहीं हम्मे, तबीयत खराब होत तो हमें मार पौते। अरे बाप महतारी हो, उनसे नहीं उलझा जात है, जान नहीं पावत हो तू। और सुनो बताई, एक लायक चलाई दो पानी और काम करो तू सही से। हम तो ना चलाएब, तो ना चलाएब, जब तक आज खड़ी ना होइ जाई, हम चलाएब ना पानी वानी। चाहे जौन होइ जाए, हम ना चलाइबे पानी। अरे, वही कम मारिन, और तुहका हम कूट बहाई दियब, कहूँ बात ना करो तो। हम कुछ ना जानता, अब हमार खेत बंटवारा करो, हम आपन करबे खेती, तोहरे में ना करबे, तू आपन करो, हम आपन करबे, जाओ। हम खेती होती अब अकेल करबे आपन। अरे बियाह नहीं भा, पहिलवे मिटा जात है, कवन तुहा चढ़ाए है? जाओ देखी थन तुहा के देई खानवा देई आज। अगर तुहा मोहल्ला में कोई दे दिया खाना, तेकरे ऐसी तैसी कई डारबे का, जान लियो तू। खाना के धमकी दिया तब खाना ना मिली हम्मे, खाना तो हुआँ, अरे होटल है होटल, होटल पर खाए लेबै। कतना रुपया धरे है होटल में खाए लेबो? बप्पा कहे बुलाए लेके हमार बंटवारा करे आज, आज वारा न्यारा होइके रही। तो एकरा मतलब का है, जबर हो तो मरबो हम्मे, मार डरबो। काम करे हम। केतना चढ़ाए है, ते केतना बोले, केतना बोले लागे ते। ते केतना बोले लगी है, तो कोई बचावे चावे ना, ये का जान लियो। अब जबर पड़ गया तो मारत हो हमें, हमें मारो और का, हम नहीं, हम छोड़ छाड़ चला जाबे, हमें बंटवारा करो तो हम कुछ ना करबे। करो चाहे ना करो, आओ घरे तब तुम्हें बताई थे, आओ घरे तब तुम्हें बताई। हमें कामे के जाए के देर होते नहीं तुहका, आज इतना मारी थी कि तुहूँ याद रखते हो। अब आओ, घरे घूमो। तो ना घूमो तो ऐसे घूमो, कोनो बात नहीं। घूमब हम तो। साला बर्बाद कर दिया। ऐसे ऐसे लोग दुनिया में पड़ा है कि बगैर साफ कर दिया घर मरी। का हो भाई, का हाल है? ठीक है यार। काहे परेशान हो? अरे वो परेशान का बताई। अरे हमरे चंगुआ छोटका ना, लफड़ा पाले है, बहुत हरामी है, कोनो जोन है बजाई दी यार, घर मा झगड़ा लड़ाई दी। झगड़ा? कोनो चढ़ाए हो, चढ़ावे में चढ़ा है, काम नाहीं करते, खाली घूम घूम झगड़ा करते, का बप्पा से झगड़ा कैली। हाँ। बहुत हरामी है, बात करे। मारे हो ना है? अरे अब का मारी, बराबर होइ गया, पर अब नाहीं मारा पीटब ठिकात है यार, अब कोनो चढ़ाई दी। कहाँ है? अरे वही खेतवा में रहा, अब चली हम देखी, आपन बहुत तो काम है। परेशान ना रहो, का समझाई देबे हो जाओ, जो के टेंशन ना लेउ, चला करत है उतना। नहीं तो तू समझाई दो तनी सही से ना। हाँ। बताओ, हम चलित हम। हाँ, ठीक, ठीक। का हो, का हाल है? अरे ठीक है भैया। अरे मौसम खराब है, आओ इधर ये बैठा जाए तनी 2 मिनट, आओ बैठो। बैठो, बैठो। और हलिया ठीक है? हाँ, सब ठीक है। तो ई हम का सुनी से तहार भैया बड़बड़ाते जात रहे। अरे हमें नीबर पाया है, एकरे वजह से जब चाही तब मार दे, जब चाही जौन कह दी। अरे यार, तो बहुत गलत बात है यार, तुहका काहे मारिन यार? ओकरे बाद में यहाँ हिस्सा तो दोनों जने बराबर ही पइबो। वही तो हम कहत रहेन। हिस्सा बराबर पइबो, खाना बराबर मिलत है, काम बराबर उनका दिए के चाही। और यार, उनका मोटरसाइकिल ले दीनी, भुरभुर भुरभुर दिन भर चलत है। वही खत्ती मामला आवाज है, हमें लेके दे हमहू मोटरसाइकिल, नहीं तो हमार कहे न वारा न्यारा हमार होइ जाए आज। तू सुनो बताई, एकरे कुल के चक्करे में ना पड़ो यार, खेत वेत के चक्करे में। यहाँ खेती वेती में कुछ नहीं रखा है। हाँ, एका या तो बेच डारो, तहरे नाव तो होई ना हमरे हिसाब से। नामे तो हमरे नाई है, बुढ़वा के नाम है, बुढ़वा तो उतना जल्दी ना दी। दी ना बस। हाँ। तू एका ऐसन है, हमसे लियो पैसा। हाँ। और खेती छोड़ो, जाओ कहूँ आपन काम करो यार, पैसा ले लो, खेती हम कराई लेबे अपने हिसाब से ना। लाओ, लाओ तो दे दो पैसा, तो हम चाहते रहो, हमहू ऐशबाजी करबे, उन्हीं खाली कराई जानत है, लाए थे उन्हीं के सामने मोटरसाइकिल अब्बे देखो। और का उन्हीं के सामने लाओ यार, जब कुल मिलाए मोबाइल मोटरसाइकिल अब्बे लाए थे। और या तो उन्हों आए बराबर खेती काम करें। अब वो करें आपन चाहे ना करें, हम आपन हाँ, बस और का, तो ठीक है ना? तो हम पैसवा जौन है, हाँ। तोहरे अम्मन ट्रांसफर मारे दी थे, ठीक? कमहा मार देहो जब मोबाइल नहीं चलाइत है। मोबाइल अब जाब तब खरीदब हो जाई तब। अच्छा, मोबाइलियो नहीं चलावत हो? हाँ। अरे यार, तब तो ठीक है, तू घर आके पैसवा ले लो हमसे, ठीक? ठीक, ठीक। हाँ, पैसवा आओ तुरंत, हम तुका घर दी थे, चलो। हाँ, हाँ, ठीक। सुनो, बताई हो। हाँ। ई अब का यार, होगा? हमार बुद्धि जनी अहिरे क बुद्धि अब घूमा है। ई बता, तोहरे नौवा जौन है, खेतवा हइये नहीं है। हाँ। और यार, तू का 1 लाख रुपया दे दी तो नमवा कैसे होई यार हमरे? अरे बुढ़वा हमेशा थोड़ी जिंदा रहे, जैसे टपका तोहरे नाम से खट से लिख देबे, जब तक तू करो खेती हमार। अब मान लियो ओके दवाई ववाई होई, लखनऊ उखनऊ दवाई होए लागो, ना मारा तब? अब ई तो बात ना भाऊ, मने तू जवान हट्ठा खट्टा हो, बूढ़ पुरनिया हो, तुसे ज्यादा जी जइहें। हाँ, यह बात सही है। तो ओकरे बदिया में है नमवा हमरे कह देबो, हाँ, हाँ? तोहरे नाम कह देब खट से, ऐसे गए तैसे। तब टेंशन ना है, चलो आओ। लेकिन पैसवा कुछ बढ़ाए दो, 1 लाख ना कहो। हाँ। मोटरसाइकिल लेखे, मोबाइल लेखे, जौन बढ़ाओ कि आई जे दोनों। तो कौनो दिक्कत, कै बीघा है? अरे बीघा तो 5 है। 5? हाँ। तो चलो ठीक है, 2 लाख रुपया दीत है और का। लवंडिया लंदन से लाएंगे रात भर। अरे अब तो पिएंगे रम, मिटेगा गम। अब मारन मामले में यार गजगजान है ना, तो हम लागत है। 2 लाख रुपया मिला है, अब हम कहाँ खर्च करी? अब हम पहला नंबर तो चली थे गाड़ी आने, गाड़ी और मोबाइल लेके आए, ओकरे बाद चली हुआँ संझा के रम पीबे। अब ई सब पूरा बिया बुआवे है, टेंशन है ना, पैसा दिहन, ई सब वैसे होइ जाई यार। पानी वानी सब अम्मन चलाई डारब अब्बे। अब मिल गा तने में यहाँ बहुत है यार। का देखत है उधरिया? का देखित है? अरे तू जान नहीं पायो का? का ना जान पायो? अरे खेतवा हमार तो हुए। ई कब से तहार हुए? अरे तहरे भयवा के यहाँ रुपया दिहन है भैया, ओके हिस्सा लिहन है। ओकर दिहो होई जहाँ लिहो, समझेउ? अभी बप्पा हैं और ज्यादा किदिर पिदिर ना करेउ हमसे। अब बप्पा हैं तब तक देखो इधर ताकेउ ना, और चुप्पे निकल लेउ ना, 100 नंबर बलाई बब्बे बताओ, अघाई जिहो तुहूँ जौन है चढ़ाए चढ़ाए वाका जौन बर्बाद करेउ, साफ करेउ सभे। अरे यार, तो पैसा दिहा हन भैया, वैसे। अरे पैसा दिहो तो वहका दिहा हो ना। वहका दिहा हन? ओकर नाव है एक्को दाना, तब बप्पा के नावन है। तो उ कहत है कि वह मर जइहें तो ओकरे बाद में हमरे नाव कर दी। तो ओकरे बाद आओ, उठा के बताई दो। इहाँ देखा, छुआ ना इधर। यार, मोटा ठे से अगर भिड़ब। मोटा पे वो मारब के भाग जाई अब यहाँ से। यार, फंस गएन का? मोट टाट है, अगर ऐसे मोट टाट है, अगर बाझ गएन तब्बो मारी बहुत भैया ई। भागी दे यार। जाओ, जाओ, तुम बर्बाद से हम भाई तुम्हारे सब। और वो ससुरो रुपया ले ली, तब पे उड़त है रुपया, रोज लगावत है, दम लगाए संझा का आवत है, डायलॉग मारत है, रुपया वही, वही उनका। आप कहिए ससुरो तुमका, जौन तू खात है, घूमत है, पड़वा घटिन घर मा।